ए भैया। का बा कृष्णा? भैया हो। का भा? हे भैया। अरे बोलबे। अरे भैया। अरे बोलबे यार। भैया, हमार मेहरारू भाग गए। अरे यार, ये तो तोरे साथे गलत है। भैया, कहते ही अपन मेहरारू हमका दे देते। ये सब बात ना करा करा हमसे। का? और चला जा अब जल्दी उठ के यहाँ से। अगर तू हमारे घरे के ना होता ना, तोका बहुत मारी। ठीक है भैया, जाते ही हम। अच्छा, यहाँ आवा। हाँ भैया, देता का मेहरारुआ? नहीं, हम एका कहते तो सदिया के कराए रहा? सदिया भैया नहीं, लल्लन पांड़े कराए रहे। तो जाओ उनहीं के लगे। उनके लगे जाई? हाँ, हम ही। उनका सरऊ तो हम बताउब, हमका जोने फंसाए देन शादी बियाह कराई के। जब जा लगे बताया, हम आऊ चला, और वहाँ जो कुछ हो लगे तो भागी आउब हम। अरे यार भैया, काहे भागी होबे यार, हम लात खाब हुआँ तो। अरे ठीक है। ए अगुआ। का भवा कृष्णा? हमार यार दिमाग खराब आहे अगुआ, तोका बताई देता ही। अरे बतउबे का बतिया है? तू शादी केस करवाए रहा यार? खड़े खड़े। अरे यार, खड़े खड़े ना, लड़किया कैसे रही? लड़किया बहुत गोर रही यार, अबहीं का शिकायत देता है? अरे यार, हम गोर करिया के बात ना करत ही। हाँ। मतलब कैसे लड़किया दे रहे हमका? हम ना दीन रहे भाई, तो ओका बाप दे रहन। अरे यार, उ लड़किया हमरे साथे शादी कराए, उ तो भाग गई। कैसे भाग गई हो, केकरे साथे? एक ही साँड़ पाई गए यार। ये जुग जमाना खराब है, सही से बताओ, ये का बात यह है? आज हम दिमाग खराब है, वो ओकरे घरे चला ससुरारी, ओका हम बताउब आज। चला। चला, जौन हो हम देखब आज। चला, हम तो भागी नहीं हो भाई। गोरी गउँवा में नकिया कटाई दिहल। तहर नकिया न रहे ता का काट लिहली, तहर नकिया। फालतू बात जिन करे अगुआ, तोका बताए देते ही हम। ता लोला कुचवा देब, चला। आवा बही, उनहु खड़काई, तुहू खड़काऊ। आवा जल्दी, या दुकान उकान खोले। हाँ, चला बिस्कुट खाए के मिले। कहिया बिस्कुटे लागा है। अब बलावा ठीक से, समझा ललचाहा। ए नन्हे भैया, हियाँ आवा यार। का वा ई कराया, हमार बेइज्जती होइ गई यहाँ यार। का यार? सही नाहीं के हा जौन के हा। का यार, हम का करी? अरे तू अपने बिटिया के समझाइ ले है। का समझाइ ली? कैसे लड़की देहे रहे हमका तू? कैसे तू का? चला भाग गई। भाग गई? हाँ। तो हम का करी, भाग गई? चला चाय पानी में चला पिए। चला। हम इनके दरवाजे कतई ना जाब अगुआ। हम जाबे। इनका पानी मरे दो और चली। अरे हे अगुआ, उबे यार, हम यहाँ अकेल खड़ा रहब। पनिया पिकावत ही। चला यार। पनिया पीबे तू। यस तो हमारे अगुआ पेटहा निकल गई, दू ठी बिस्कुट पार्ले खाए खातिर पानी पिए चला गा है नीच कुत्ता। आज आवे दे, तनका हम बताई थी। पी लू दू तीन बाल्टी पानी। नाही यार, अबे कम है, और पी ली का, ताकि घर पहुँचत तक होइ जाए। अब की ये चप्पल उतार के मुँह में पीट देता है। जौन बात करे आए हो, कब बात करे ना, अगुआ समझ ले, हमारा दिमाग खराब होता है तोरे ऊपर। यार नन्हे, कैसे करत है, जैसे नहीं हमारे अगुवाई ठीक से करवाओ करा बस। और एक बात सुन ले, तहार बिटिया जहाँ भागी हो, ओका पकड़ के लेके आवा हमरे घरे, ना काट के रख देब उनका। अब यार राजू, हम का करी यार, एक बात समझ ली, तो पागल तो है ये, एक जनते बाटा। कुछ देखा साफ साफ बताओ ना। अगुआ, ई का हमका समझे, इनका हम का लागी? देखा, लागत चाहे जौन है, लेकिन हाँ तू पागल। हम पागल दिखाते तो का? ए ससुर जी, उनका कहि द्या, जहाँ गए होइहैं, बलाए के ले आवा, नहीं तो अच्छा होए ना। अब हम यार का बताई यार, अब तोरे भला तोका दे रे, अब तू जाना ना, हम का जानी। अरे बड़ी बदनामी होती है भैया। काहे, इज्जतिये रही का बे? अगुआ तोका हम कहत है बीच में न टुपका मेघ है। तो का करे लिया चल आया है? खाली खड़ा रहो, सुन। देखा भैया, बहुत बदनामी होती है, उनका फोन कइके बलाए द्या। अब हम का करी यार, फोन कइके बला ली। अब तू जा देखा, अब हम तोका भेज देब, जा अपन देखा टा। और जौन साँड़े के साथे गए हैं ना, उनका कह दे बाँध लें उनके घरे जाए के, ना समझ लेइहैं उन। जा हटा। अगुआ कुछ बोला यार। हम का बोली यार, हमका कहबे तक तो शांत रहा। अरे तो यार कुछ बोला ना, नहीं तो कैसे हमारे बीते। कबे नन्हेवा, ई सब कावा कराया है? अबे हम का, तोरे सामने हम विदा करे, का हमरे घर से भागी है, तोरे घर से भागी है ना, हम जाती लिखवावे। का? थाना लिखवावे इनके नाम। अरे भैया, थाना ना कहाँ जाता है, इनका रोका अगुआ यार। थाना में लिखवाइए तबे तो यार ओका पता चले। अरे नाही भैया, हम कुछ न करा, हम हेर लेब, जात ही। चल, चल अगुआ। रुक जा, हम नाश्ता कर ली। अरे नाश्ता छोड़, नाश्ता छोड़, चल।